इतना बड़ा के लइ लेहे हऊ। जितना खाइन नाहीं, ओतना त लेड़ुआ ही बनवइया। का करी दीदी, जितना ए अम्मा, इही गोलियाई दे, जौने जुड़ाई ने, लइ लइ बान्हा इही में से। इही कुल इतना बड़ा सही बा? हाँ, खूब दाब दिहू, नहीं छितराई जाए। हेलो, हाँ बिटिया, हाँ, लेड़ुआ खाबू? हाँ, चला ठीक बाटे, तीन तीन ठी भौजाई तोहरे बाटिन, बन्हवाई के पठवाई देब ने। हाँ, हाँ, चला ठीक बाटे, भौजइये बाटिन ने। हाँ, बजरिया का त नाहीं अच्छा लागत है, त बाटिन भौजइया बनवाई देत है ने। हे पतोहिया, का अम्मा? हमरे बिटिया के फोन आए रहा। तहार बिटिया त और फूकई लाए बा, का भवा? ई कैसन फूकई लाए करत हऊ, कहत हऊ? जब होए तब फूकई लाए के बाटी, नोथा लाए के बाटी। हमार बिटिया लेड़ुआ माँगे सब, बाजार के लेड़ुआ न ले। अउ बन्हवाई के तीनों जनी बान्ह के अउ हमरे बिटिया के यहाँ पठाई दे। अच्छा, तहार बिटिया लड़ुआ खइहीं? हाँ। कहत हइन, कूदित हइन आवे बदे, बोलाइल बाँध दे। अउ तोहूँ चली जा बान्हि आवा। तोहरी यहाँ से त उबई न करे त बनबू का? हमरे खिए से आवत है, बिटिया के उठाइ के दइ देबू अपने। बिटिया के उठाइ के दे दे। एहर आवत देरी ना, तैयार होइ जाबू बिटिया के दे बदे। तैयार होइ जाबै, तब? हाँ। तब जिन करा, करा। तोहरी यहाँ के के छुअई? हाँ, नाही ना छूबू। आज पहले लग बिटिया कूद ले आबू। अरे, का हल्ला करे हो दुलहिन? का भे अम्मा? हमार बिटिया फोन किहे रही पतोहू। अच्छा। बाजार के लेड़ुआ ओके नाई अच्छा लागत है। हाँ। त कहे सा कि भौजी ओजी से अपने कहि दे कि लेड़ुआ बान्ह के घरे के लेड़ुआ पठाई दी। उहे इनसे बतावत है, बोलाए है, ते झरझरात हैं। त एम्मे कवन बड़ी बात बाटे? अरे बहिन बिटिया है, साल भरे में एक दाईं त्योहार आवत है। हाँ, एक ही दाईं ते लेत हिन ना। तब और आज के लेड़ुआ बान्ह देबे, 400-500 रुपये खर्चा कइ दे जाबे, का जरि जाए? तो हऊ छोटका झगड़ा करे लागत हू रची रची बात पे। एक दइया अम्मा इनकर खिचड़ी उठाइ के दइ दे रहू दीदी के, हाँ। जिंदगी भर ताना मारत हिन। हाँ, तोहरे घरे से तोहर त नाई उठाइ देतिन। त तोहरे हियाँ से नगद आवत है, तब उठाइ के दइ देथिन। रची सहरीली अहिन, बढ़िया बढ़िया कुल चिक्की उक्की देथिन, उठाइ के दइ दिन, तिही बिना तू बरबरात हू। तो नहु घरे से आवत, नहु उठाइ के दइ देव करो, नहु घरे निक निक आवत है। त खाबू ना, कुल देइन दिहा जाए, एक जने के देथिन ना। एक जने के देथिन। चला मंगिया दइया हमरे हियाँ से आए, उ दीदी के दइ दिहू तू। हाँ, चला ठीक बा। सरवा कुल बनवा, धुआं लागत आँखी में, पकड़ा एक जने तब घसही, धुआं फूट गया चूल्हा बनवत बनवत। अरे राम रे, चला हम सानी देता ही, तू सब बैठ के खाली देखा देखा बनई धई देत है कि नाई, सीख के कुछ आई ना, ये धुआं लागत आटे। इंडक्शन पे खाना बनाए हैं तो सोचत हईन कि कुछ उबई नहीं करता ही। बनौबू त कौ पौबू का, कुल बिटिया के लाद के दई दही, भल भल से दई दही, का भात दई दही। दुई चार ठे मिले खाई जाए, बढ़ाई बनाई देबै, काहे कुल दई देही बिटिया के? हाँ, माँ देखू केका केका पहुँचावत ही। साल भर एक त्योहारे खुन्नट फान देत हू। बिटिया बहिन यही त गोरत हिन, हमार भैया, हमार पापा खिचड़ी लइके अइहीं। तू ना एगोरतू तोहरे नैहरे से आवई। अगोरी से तब? तब? पगला नहीं, रह दे अम्मा, हम जाता ही बनाई देबै। बेसन ओसन बा? हाँ, बेसन ओसन आई बाटे, बनाई दे। हाँ, वो अपने भतारे कहि दे, तेल आवे लागे, लेहे आवे बाजारे से। हमार तो भतार लियाई बताई तेल बताओ। तो लियाई बाटे तो निकाला, तब तो दबाई के धरे हऊ। निकाले थई बाबा। अच्छा, चला बाटे त बढ़िया बाटे न। तब का, जब तेल बा, बेसन बा, कुल चीजिये बा, त बनवन का जाता, चला दन्नस बनाई देवा जाए। एक अपने बेटी के बियाह करे हइन है, उ सोचत हइन न, इंगे सोथा जाए, खिचड़ी उचड़ी अपने बिटिया के दई दी उठाई के। अच्छा दीदी। हाँ। हाँ, त यहीं से देखा, अब दीदी जानत हू, कई धई पौतिन नाई, न उठ बैठ पावे, कायदे से मोट शरीर बा, घरे में बैठी रहतिन। यहीं से जात है, अपन कुछ और मिलाए जुलाए के धोती कपड़ा दई देथिन, वो अपने बिटिया के, त का भवा? हाँ, त घरा का खाई है, लुआट? घरा लुआट खाए चाहे आग खाए, ओसे हमसे तोसे का मतलब रे पगली? हमें त बांध के देवे के बा, झंझट खतम। हाँ, बांध के दई दियो, आगी ना आवे चाहे पानी में ना आवे, ओसे हमसे से का मतलब? अपन फर्ज है देब के, ओ ओकरे बाद खाई या फेंक दे, चाहे जहन्नुम नाम है, ओसी नाय मतलब बा। इतना कानून लेड़ुआ बनवाई जिन करा, चला बनवाई जावे। बेसन फेसन चला, चाला चलनी में लइके। हाँ, चला चल जाए ना, त अगियो भुताई जाए कुल बारे हउ। हाँ, अगिये बारे रहे, खाना पीना अबे बनाए है, अबे वैसे छोड़ दे है। हाँ। और छोटकी से कहे, दूठ कंडी नाई दे त नाए से। हाँ। एक तो छोटकी देखा कितनी अच्छी बाटे, हम सब सोचे रहे सबसे छोटा है, वही अलगाए आए के, लेकिन कितना करावत धरावत है। और तू, तू तो एस भई रहबू जैसे हमरो जेठान हू। चला बनाई जाए। का दीदी? का दीदी? जा चलनी लिए एक बेसन चला। जात ही, चल। अम्मा हो, तू चिंता जिन कर, जा आराम कर, खाना पीना निकाल देता ही, खाई ले। हाँ, और ओकरे बाद हाथ छेड़िए बहरे बानी बुहऊ अंदर कइले, हाँ, हम सब बनाई लेता ही ना। ठीक बा। आई तनी अम्मा, उ गुड़क तउआ आउ देख लिहू। अच्छा, अच्छा। हाँ, हम ऐसे थोड़ा ना पता रहे, मान ला। हाँ, हाँ। हाँ, चला, ठीक बा। जा खाना पीना। हाँ, चल। हमहू जाता है। चला जना आग बार देहे हई, बरत आटे बुताई वाला रहा, लेकिन बसवा नाई देहे, झट से धई लेहे, गरमात रहे कराही, तब से बेसन फेसन सान लेई। ए छोटका, अब बेचारी जनता न होए कि लेड़ुआ उ बने, बनवाई लेई दुनो जने मिलके। का भा दीदी, का चिल्लात हो? खाना पीना बन गया, इतना ठंडी बा, ओलरी बैठी ने। अरे छोटका ठीक है, अम्मा का कहत हन जानत हू, कहीं ने लेड़ुआ बनाई ना आवा। लेड़ुआ? हाँ। काहे के गदेलवन खइही ने? अरे गदेलवन ना खइही, दीदी के फोन आए रहा, कहिन हे माई रे, अगली दाईं बनाई देहे रहे घरे वाला, एक दाईं जान थू बन गयो बाबा, उनकरे मोहे लाग बाटे हुए। हाँ। हाँ, त कहे कि बनाई दे, त हम सब कहे चला भाई बनाई देता ही। कि तब नहीं? बनाई देई। हाँ, चला मिलजुल के अपन बनाई लिहा जाए, का करे बा? हाँ। सान देत ही बेसन, पकड़े रहू तू झन्ना, हाँ। हम अपन फटाफट रगड़ देब, छनाई जाए। तब का? मुच्छी। ए दुल्हन, कठिन बा। आई बेसन लइके आवा। तब का, का भा, तू तो अगली साल बनवाए रहू। ला दीदी, ले आए। हाँ, द चाली ले। ए दीदी, पहले थरियवा ऐसे कही। हाँ, झार द। ई कहत रहे दुल्हन, हाँ। बेसनवा चक्किए में पीसे रहू? हाँ। तब त साफ ही होए। और का ना? त रहे देई का चाले के? नहीं, एक बार चाल ल ना। चला चाल लेते ही दुल्हन, मान ला कुछ होबई करे। चला दुल्हन। का? गेहूं सेहूं। हाँ, दीदी कहत रहिन है कि माई रे भेज दे त ए पनपनाई लागे। दीदी चढ़ी। कहीं के? आए कहत हइन कि उठाई के दे देही ओ अपने बिटिया के, और ओकरे बाद कूदी हइन। का हो, का कहत रहू? देखा कहत ही, इहे से बनवा के ले जइही, बिटिया के देही। हाँ। फिर वो अपने बिटिया के उठा के दे देही। अरे बिटिया के दे चाहे बेटवा के दे, तोहे दे से मतलब। तब का ना, कंगन फंगन निकाल दे, डिस्टर्ब करत नाम तो होए कि देहे रही हमार माई। हाँ, और का। अब चाहे बिटिया के दे, चाहे बेटवा के दे। दुल्हन अगिये बरत, लेकिन अखिये में लागत यार बहुत। कहाँ सरकावा, अचिया अंदर सरकावा। हे दुल्हन, आई चिमटा लइले, उपरिये कुल बहरे निकाल दे जानू। अरे, ऐसे निकाल देता। हाँ, निकाल दे, तापत रहे वैसे। ना दे बसवा। डाला दीदी। डालत ही दुल्हन। ओका देखी का हुआ। हाँ, बहरे गिराए दो ओकर ना। उहे बेसन, उहे हम ढुकाई जात है। हाँ। ए दुल्हन, ए हा लकड़िया हाउ बाऊ हउ नाई दे जानू, बरत रहई। अरे। खूब निक कांच बरे। चाला, चाला, कुछ बा नाई। गिरे तब और चले। अब तेलवा नावा करहिया बहुत जल्दी जाए। नाही, अबे धरे है, जैसे ही तोहे बोलाए है ना, तब इहे करहिये धरे है। अच्छा। तब दीदी ढुंढा बन्हाए? ढुंढा उंढा बन्हान त बा, उतना देवाई जाए तब देखा जाए। अगर हमें सबके खाए के होए त बांध लेवा जाए। हाँ। बहुत धुआं लागत। धुआं कनी कहीं के लागत आई है। अरे रे, उड़ के आवता। हटा दुल्हन सानी, पानी ले आई है उ? लियावत ही। जा ले आवा। खटिया उटिया लगाए हउ का? तबे ज्यादा हवा नाई आवत है। देखा, तुरंत लाल होई ये तेल। हाँ, सही कहत हउ, अब तोहई नाई छान देई ने। तू कुछ भी बोलत हउ छोटका, इतना जल्दी नौतई माल लाल होई जाए, पागल हो गल हउ का? तबो हल्का फुल्का त भा। नाही, अबे रचके नाई भा, आँच अबे बरई दे। इतना अचिये चाप देहे हउ अंदर ना कि का बताई, थोड़ा बहरई रहई दे। हाँ, उ बसवा देखा बढ़िया बरता। दुल्हन पानी लियावा फट से। हम सान लेते ही, काहे जानत हउ, तुसे काड़ा सान देबू, बाद में झराए न। हाँ। हाँ। घसाए न। ए दुल्हन, तू आवा एहर, हम पिढ़वा बैठ के हचक के सान लेई। हाँ, धुआं लागत तोहरे। धुआं जवन लागत, ऊंच रहे त दम लागे ना। हाँ। बैठे। आवा दीदी। कई पनिया लइके आ जाए जइही। जाई हम झारे वाला ले आई। जा ले आवा। ला दीदी पानी। सानी लेई फट से। हाँ, हला। आई के वजह रही है। बहुत छोट बा है। देखा करहिया बैठे कि नाई? हाँ, बैठ जाए, चला, भले बाटई। फट से सानी लेई। अब तू से ना तब से निक्यारा उक्यारा बिना बर्तन उर्तन, तसला उसला कुल लिया के धई लेत जा। ठीक बा, लिया के धई लेत हई। हे दुलहिन, रच के पनिया दिहू हो। दे? हाँ, दा उही में। माटी लग रहा का दीदी? बोर देहू का? हाँ, हले मन नाई गवा बा, वही में बाहर टोपवा में। अच्छा, नीचे धरा रहत माटी लगबई करे। अच्छा, हम सोचे हथवे में लेहे रहो, एक हाथ से नावत रहो। हे छोटका, का भाई? ई कहत है तोहरे हियाँ से कब खिचड़ी आए? आए ताए नहीं त ना आए दीदी। काहे? माई हमार तबीयत नाई सही बा ओकर। अच्छा। अब वही बनवा त हमार भौजिन जरत रहथिन। ए दीदी, ए ले, ए, तसला उसला। हे बिट्टी, छोटका, आई हम नावा और बेसनवा। कुल एक्कै दाईं सान देई ने का? धाई धाई थोड़ा सानब। ऐसे धीरे धीरे सनबू त ना, हाँ। थोर क होई जाए। तब का ना। कुराई दे, कुल कुराई दे। आराम से कुरऊ गिरई ने, हाँ। पन्निया ना धई दी, मुच्छी फुच्छी मान ला बचे उचे, गुड़ कम होइए तो हम धई देवा जाए। ओरे धई दे। तेलवो लाल होता, तापत जाए, सानत ही फट से हम। हाँ। हे दीदी, जा तुम दूसर पनिया लेहे आवा। अरे हाँ, कुल कचड़ा गिर गया बा। गिरा नाई। हाँ। उ लोटवा दीदी नीचे रखे रहे, त हम ओहिम बोर देहे। जा लेहे आवा, कहाँ केतना दूर नल बा, है ही त बा। तब का ना। अरे उनका ना काम अढ़ाई देत हू, नहीं जलन होइ जात। हाँ। कहत होइहे ना कि अपना बैठी हैं, हमें दौड़ावत हैं। छोट होई के हमें अढ़ावत हैं। कहती न, हमरे सबके सामने तो नहीं कहत है। तब का ना, सभई कहत है हो मने में। हाँ। दूसरों से जाए के सब चुगली करत हैं। करे दे। आपन मन गंगा कन्नी कैसे कहब, आपन मन चंगा कटौती में गंगा। हाँ। अब ऊपर से डालू। हाँ। अरे पानी उही में नाई दू का? तू डालू है। हमसे कहाँ चला जाए? हे छोटका, रखा होई गवा बाटा, अब बनाई जाए। कैसे रखी दीदी? अरे उही धरा, ऐसे धर। पकड़े रहत जाओ। नाही ऐसे ना, ऐसा पे धरा हाँ, ना। नहीं तेहरे गिर जाए। हाँ, तब का। करैया। बहुत बचावे के पड़त है ई कुल। कैसे रखा है? ऐसे धर तू का है ना? हे या। हाँ। पकड़े रहत जाऊ ना। हाँ। ओहर दीदी पकड़े रहो। अरे राम रे, करहिये ही ले ले आग। ए, लिया बा उठा। ये कपड़ा। द, सोच करी। हाँ, लो, हरी इस करे। करहिये पकड़े पड़े जानू। तू सब ही पकड़, हम कराही पकड़े रही। हाँ, चल। पकड़ जोर से हो, हिले न पावई। अरे। छिट्टा मारो दीदी। हाथ पनिया लाग बा, छिट्टा न मारे। अरे बाप रे बाप, ई त बहुत तड़तड़ाता। ए छोटका, जा तनी अपने भैया के भेजा। ठीक बा दीदी, जाते भेज देबो, पकड़ ले। तू सब कमजोर कमजोर बाऊ, पकड़ पौते नाई हो, वहाँ कराही पलट जाए त हम जर जोर जाबे। हाँ दीदी, एक जने लड़ुआ खाई ही, बौरा नहीं है। अरे चुप रह तू, तू त और आ जाता है ना, वहाँ 2 मिनट में बन जाए कि एक तो पट पट बोलत है। बोलत है नाई, कुछ नाई होता, उ पहले घान रहा, ऐसे होई गया, अब ना होए। सोवहू बैठे ना देत है, का फाने है ई कुल? अरे यार, उ दीदी तोहर कहे रही लड़ुआ खाए बिने। तोहर बहिन लड़ुआ खाई है। तू ना खाबू? हाँ, बनाऊ हमसे पौबे न करबे, बांट दही बूढ़ा उधर। चुप रह तू छोटका। का करी ब्लाउज हम? ब्लाउज पहिने बिना नाई देहे है। इही से पकड़ा। छानी ले। पकड़ा छानी ही। तू सब तीन तीन जने घरे में का करे बिना बाबू, जब हम ही पकड़त है। हटा, हम छानी ले। हट जाई? हट जाई। कहाँ हट जाई? छाना जल्दी से। पकड़े रहा। आ, धुआं लागत आ। अखिया मुने रहा ना, धुआं लागत आ। अखिया मुने रहा तो देखब कैसे? कवन देखे के जरूरी लाग बा? ये सब केथा बिना बाहिन, खाली खाए बिना? इनकरे से केथा क सहूर बाटई। ई के ह जना हम सीखे हई, नहीं त। अरे फिन पटपटाई लागत। पता न का तू सब फाने हऊ पटपटाए ना। चुप रह तू, पटपटाए ना होता टैते। या देखा छिट्टा मारत है। उई धरे रहा हो। आय! खांसी आई जात बाटे, जवन धुआं लागता। पता न कवन लकड़ी बारे, गैसे बनैले हो तू? गैसवा इफरात है क्या? हला, चलाई दे रच के। चलाई ना, पकाई देत ही, तू सब खाली ही बैठी रहे। रच के खाली ई कुली बिना ना, एक सीख यस लकड़ी रहे, उही में हिलाई दे, बढ़िया से छोड़ देत है। केन है से सहूर बतावइ, कुल हमही करी। बेसन साने हम, ई करे हम, अब हाँ गुड़ा उगलवइ कोई हमही करी। अम्मा के जड़ात राम कहे जाई अंदर बैठे। कहाँ पटपटाता, दगी जाता हूँ तू, पागल हहिन ना? देखू उड़ू जिन। दीदी, उ छिट्टा मारत रहा। छिट्टा मारबई करे, रसोइया मेहरारू अहू, कौने किरिया के, रच के छिट्टे मार देत का होए? अब आजू तू सब बैठा करा, हम बनाऊ खियाऊ। हाँ, तो सही त कहत हन। कमाए कमाए लियावत जावा करा। सटी आवत हूँ। और कहाँ है? जेठाउत हई तब चिपकी आहिन। अरे आजकल द के जेठाउत देखा ताटई। ए दुलहिन, उठ के जा, हा लकड़िए लियावा। ठीक बा। ऐसे ऐसे टोवत है। करे रे, हमरे भतारक टोवत है। बनाई पौते ना जाता है। जब तक हम चूल्ही में ना हिली, तब तक कुछ न होए। दुइ ठे मेहमान आ जाए, तब हम चूल्ही में हिले। हम लगाई धीरे से। उधर ही है बाऊ, लगाई दे। डाला हो, तैयारी कैला और कुली के नहरब जाए रची गुड़ ले आया, 4-5 किलो दीदी के देख बाटे, बिहान बांध दे, पहुँचाई आवा। मोहजिन ताक, समय से खिचड़ी उचड़ी पहुँच जाता त अच्छा लागत है। का 14 तारीख की खिचड़ी है त 14 के जाबा दे क्या? 4 दिन पहिले से रहे लड़किया बच्चा हान खइही, हान आँख पोंछ दे हमरे साड़ी में। आए तो सराय खिचड़ी लेके ना उतन का? सराय उतन त उतन, उहे खिचड़िया उहे माई दे दे, तू था का दिक्कत रहा? ई कुल का करे के जरूरत रही? अपने माई से कम ना ये है तू। निकियारा होई गे बाबा। तहार बहिन कही ना कि उ बजारे वाला नाई निक होत, घरे वाले निक होत है। कौन गड़बड़ कह दी? हाँ, अरे तो एक दइया खियाई दे है ना, अब उनकरे से एक मोहे लग गवा बा। ओइसे बोलाई लेतिन ना छान है। ओइसे बजारे के खात रहिन। हे ही जवन हमार बरधवा बाटई, कहे हमरे बहिनी के बनाई बनाई दे दे। बोलबू तो बहन ये छौंक दे। छौंक देबई। बजारे हटे से खरीद के दे उठत रहा, जीव छूटत रहा त। माई के सामने नाव करे बिना तू सब बैठी हो, हाँ अम्मा, हम छान दे है नंदन बिना, और बनवत हम है बहिनिन बिना। त इनकर से एक नाई सहूर बत का करी, देखत त जियरा देहे तही। हाँ, जियरा देहे हऊ कि जियरा हमार लेहे हऊ? आती आवत हमरे। अरे यार, बने दूठ देव गरमई खाए लिहे तू। तो हाँ, सैया गजब बाया है। जुड़ाए दो, ओकरे बाद ओमे पलट दू छोटका ना। हाँ। हाँ। चला, छाना। ला। दा। धरा। छानत है ये और का करब, छानब ना त। जल्दी जल्दी छाना, हमरे खलिहर ना आई है। वह कुलाबा खोले है, पानी जात गेहूं में। ते एक जने के भेज देता ना, वह खड़ा है, लखाता है ना। तहार भतार त कौने काम का नाई ने। की कहा कौने काम के बा? खाली गुच्च हन। हाँ, गली गली गुच्च गुच्च करत हन। खाली खाए के मिल जाए उन्हें बस एक टाठी। सोहदा है। अरे खाबो त नाई करतेन, टाइम से छुन बुनहा हन तहार भतार। हाँ। कहीं का बना बा? पहिले उन्हें बतावा का बना बा। ढेर जोर जिन दा हाथी, ये पलट जाए तेलवा। जोर न देबे तो ऐसे झर जाए का सेउआ। ये तो सीखे आहू जोरई दे, जोरई दे दे ते आज ई हाल करे आहू। हाँ, ई हाल करे है। कजनी कवन हाल तोहार कई दे है। ही ही करे है। ए दीदी हो, तू झूठे इनकरे बहिनी के परचाई दू बने बने खियावई। हाँ, बतिया सहिए कहता है। हाँ। हमरे सहूर गुण बहुत बाटे रे, लेकिन ये घरे देखाए के गलती कई दे है। हाँ। कही दे होई साफ सुथरा हमरे नाई आवते त नगद रहा। तो एक जनी देखा कहे रहे जा भैया के भेज दत सारा के लिही ना पुने। आए हुई बैठी होई ही। तब का? करे आई ही? ओता जी एक धन्ना पाइन है सही रहे, हम चलाए देते ही हो। एक तो ओइसे तोहरे धुआं लागत, हमहू बुरा लागत, लेकिन का करी? अरे बुरा नाई लागत, तू तो सोचत हो वैसे ही पल्लू धर के लटका रहा करे हमार दिन और रात। वैसे लटकाऊ रहबत कवन दिक्कत बा? छुआया जिन। ढेर जिन बोलू, गाँव देश देखे का कहे, मेहरी के संगे सरवा चूल्ही मिला रहत, का मतलब चट चट बाहिन घरे में। अरे यार, सात फेरा ले है, मेहरी कुली चीजी में हाथ बटउबे त बटावा ना। तब देतू ने खमहू आधा मंगलसूत्र पहिन लेई। पहिन लेबा त का भवा? एक हाथे मऊ चूड़िए पहिने रहा करी, हाथ बटावा करी। इतना ना मेहरारू बने के रहा, होई दे। भलल भलल कई देबा तोर नियउबा कुल। हमरे देन बा के निकला चला जात बा, अब वहाँ चला जा। माना तही चला तोहरे देन बा। बनि जाए कैसे। काहे कि तुहिन बनौते यहाँ बैठे बैठे। बनवाउब ना, हम बताइ देत है, हम बनवाउब। अच्छा, ए छोटकी, अगर तोर भैया ना पकड़ते त हम सब थोड़ो कइ लेती। हाँ दीदी, सही। तब तोरे त जंगरई ना आइने। अब कैसन है, बैठा हन बगला त मुस्की पे मुस्की मारत है। लगातार देखत ही आधा घंटा मुस्की मारत परी है। थुथुन बंद कइले है, नहीं त ऐसे थुथुर देबई। बस। बस ही। मुँह खोले रहा ना, का तोप लिहू मुस्की मारे बिने। अउ अब मुस्की मारू त ये जरते पलटा उठे छुआ है। अरे तू टेंशन जिन ला, हम और देखते ही नहीं है। वो मुस्की मारे चाहे आँख मारे। हमरे भतार के देख लेही, बदामी मुस्की मारी ही। इनकर भतार देखै ताकै ला नाई न त का करिही, भैया भैया कह के चढ़ी रही। ऐसे तू ऑफिस जाबा, शर्ट मंगबा ना, हम लइके जाब, कही दीदी दा हम दइ देई, जेठऊ तहन तबऊ बौरान रही। होइ जात आटै, होइ जाए दे, ओकरे बाद चार घान और निकाल ले, जीव छूटै जाना। जीव छूटे, कमाई गुड़ गलाइ के चलबू, भेली बनबू। अरे उ कुल बनाइ लेब, तोहई ने बोलबे, तोहार जीव छूटे। हम अउबे न करब। हमार सब एक जीव तो बान्हा रहे रतिया भर, ई कुल बनाई खलिया, तब चला खाना बनवा। हाँ। हम ऐसे कहाँ जी रच के ओथा बा खलिया। बूढ़ा खाली आराम बा बैठ के खटिया। चुप रहते, तैते बुढ़िया के धसक में मरी जाता है। कजनी भंग ऐसा हूँ, कजनी का कह देता है बैठे बैठे। हे सैया, होई गवा बाटै, अब तू जा, छोटकी कह दे परात और गुड़ लइके आवे। हाँ, अब तो होइन जाए, नुकुरा चुअइ लाग हमारे यहाँ आगे के लगे बैठे बैठे। हाँ, तो तोहार बहिन खइही सेतई में। तो ठीक बा, हम जाता ही, छोटकी के भेजी थे। हाँ, जाओ का भेज दे, गुड़ा परतिये कह दिए ले आए। पाहुर जिन धरू, ई लागे बांध बूंद कटाई दू। हाँ, हाँ, हे छोटकी नीचे धर, झन्ना ले। जल्दी से भेजा, गुड़ा ना आई एम्मे। हे दीदी हो। का? बताई ना, पाँच छह ठे चोराई लिहू, खाई बदे। अरे, का करे चोरउबे, उ बचे, बनाउब हमहिन से जना। तो हाँ, गजब बाऊ, जैसे बचबन करे, कुल जना दइ देही अम्मा। हाँ, अम्मा के जानित है। अरे, पकड़ ले बेचारी, नान के बाटे एक त, ऊपर से इतना ओजन ओजन ढोवत आटे। परतवा यही है। इतना मार जीव जर जात, धुआं इतना लागत है। आई थोड़ से पानी ने आवा, हउहे कटोरिया में नानकी में। गलई गुड़ा धन लियावे के पड़े ना, गंदा बा। जा ले हे आवा रच के। ठीक बा, लियावत ही रे। हाँ, जल्दी से लेके आवा। नहीं दा, हम ले आई। जा तोहइन ले आवा। रच के ना उबई, दुई चम्मच खाली गलई भरे का पुनई छोड़े। काहे कि पनिये ना दियब ढेर ना छोटका, तो ओकरे बाद जाना तऊ खूब जरावे के पड़े। हाँ। और ढेर पानी ना देबे ना तो उ फोफर होइ जाए, भसर भसर करे लागे। एक नाते ढेर पानी ना नेवा। ये अपने आप रच्ची रच्ची गलत है। हाँ, जना बढ़िया बाटे गुड़ बखाड़ होतई ने, तब तो 10 घंटा ओका ताव दे के पड़तई, चपकत तबई ने गुड़ बझट्ट से धइले। ये लइके आई गए। एकदम रच के दा। जितना लइके आई बस, है, ला, उनमें से ओहर धइ दे। जितना तोहे नावे खे नावे। अरे अब गलई दे, खूब बढ़िया कांच लागत आटे, यहीं बैठ के सेकत जा, होई जात आटे, देख, दहा पलटा दे। और परात झुरा जाए, पूरा मुच्छी उही में कुरई दिहू। अच्छा। हाँ, और ए छोटकी रे, हमरे वाले रूम में कपाटी के ऊपर चटाई रखी बा, वही दुआरे बिछाऊ, अम्मा के बोलाई दे, और पड़ोसी वाली अम्मा के बोलाई दे, आपन अम्मा जानते सोवत हन, तबीयत खराब बा। झट से सब मिल के, सैया कह दे, गुच्ची कह, सब मिल के बांध ली है जाए। हाँ। हाँ, जा। अपने देवरवा के नाम का रख दे हो, गुच्ची? अरे नगद लागत है, मजाक में कहि देइत है। अब देवर बाटेन जाना, रच के मुँह बोलार बाटेन, ननदे ओनदे के बियाह ही होई गवा। हाँ। हाँ। जा इधर न सोए, 5 मिनट लागे, बिछाई ले फटाफट, तू घरे में जा। हाँ। करवाए लेवे करत हूँ काम साम। ई जिन देखावा करक हम जेठान हई, छोटकी देखत हऊ दिन रात बेचारी दौड़त रहत है। हाँ, दौड़त त रहत ही। हाँ, नहाए रहू कि नाई आज? हाँ, नहाए रहे। अच्छा यार, नहाए लिहू जना, नहीं तो दू दू तीन तीन दिन ले तू ऐसे ही रह, तू कहाँ जल्दी नहात हू? का दीदी? का दीदी क्या? गलत कही तो बतावा। नहाए? ठंडिया में। जा बिछावा। अच्छा। का भा? का दीदी, जराई दिहू तू त। या देखा, छिट्टा चला गा। अच्छा, पोछ ल ना। जा तो हाँ, एक काम करा, जा बिछवाई उछवाई ले। ठीक बा, बिछवाई लेता ही। हाँ, जा, हम चुरई के आवत ही। इनका सह के एक काम कई देत, पन पन, पन पन, पन पन, पन पन फाने रही ही। अब वहीं अपन करत जाए, तब से हमार होत आटइ। चार दिनक त्योहार आहे, कई कोई खटउबई, बहिन बिटिया के रोज रोज का दई जात ह का? उनहू से के इंतजार रहत ह। हमई से केतना मोहबाइक बैठी रहित ह कि हमार भइया अइहीं, अउ वहाँ न आवइ लइके त केतना बुरा लागत ह। ए दीदी, परतियो ले जाई। हाँ, लेहे जा। रची, तोहरा ही तो जना दिमाग बाटे छोटका, एकई तो बहि गवा बा। परतिये नाई, मुच्छियो लेहे जात जा। हाँ। अरे, अरे, भीज होए तो नाई, पूरा पोछे के पड़े ऊ परतिया। हाँ, मेहराइ जाए छोटका ना। हाँ। पोछ ल खूब निक के झुरा, नहीं तो ऐसे तसलवई बहिनी उठाए ले जा तू। उही पोछा पाछा। तब का ना, वैसे धई दब, हाँ, गुड़ा होत ले झुराइ जाए। लेहे जात ही अपन। हाँ, कुल ले जा। तैयारी रखत जा, गुड़ होई गवा बाटई है। ताऊ देख लेत ही, बढ़िया सोई जाए, ओकरे बाद फटाफट बनई लेई। इनाक मोबाइल चलावई लागे। एकदम जुड़ाई जाए, धाई धाई गरमावे के पड़े। ई कुल जल्दी जल्दी बनई जात। बोलाई ले अम्मऊ के। जानू हो। अरे कब के तोहरे भैया कहे लियावा कुरवा, त का जनी कहाँ रहि गयन। सैया लियावा। इनके भतारे के नहीं आए ना हो, हरदम धीरे धीरे चलही, धीरे धीरे। अरे देखत नाई अरे हो। लइके आवत है ने, हाँ, गिर जाई का? करहिया भरी बा है। हाँ, तब बहिने बचाए के लिए ही बेचारू। हाँ। जल्दी जल्दी बान्हत जाऊ। धीरे से लियाया भैया। हाँ, और का ना? अरे अम्मा, हमरे अम्मा के थोड़ा तबीयत खराब रहा, हम कहे बोलाई ले, तू बनवाई ले। ला। हे सैया, थोड़ की हम कुरई दे। कुल हमही कई देई त लियावा, हमही बान्हउ देई। नाही, नाही, कुरई दे यार। गुच्ची नाही हन त का करबा? बुड़त ही में। बचाई ले। ऐसे कर, हम गिराई ले, हाँ। देखा ऊपर आने आवे। अब बाला करता है। हाँ, बस कर। हे मम्मी, ले आवा हो। दई देई? हाँ। बान्हत जा। पनिया दा दीदी। मिलावा बढ़िया से। पनिया दा दीदी। दे तही, अबे जाता ही बान्हबू का? अबे ए अम्मा, उहो डलवाई? डाली? और के बस कर, बस? हाँ। बस। हे अम्मा, ऊ और डाला रच के। खड़िया। हाँ। खड़िया उ डाला। उही पनिया से ना। बान्हा गरमा गरम। देबू पनिया? चूड़िया निकाल दे दीदी, ना खराब हो जाए। हाँ, निकाल ले जा। हे, या धर दे तू ना, एम्मा धरता हूँ। नान नान बान्हू। हाँ। इन्हें एक जेतत का है, ना ओतत के लड़ुआ बांध दे। हाँ, दीदी। नावे कोई गुड़ा बताऊ। हाँ, रच के नावे है। बल्कि बन्हवाई लेता जल्दी से। अरे, हमरे हाथे में कुल लग जाए। अच्छा, नावा। हे अम्मा, बन तू जल्दी जल्दी, वहाँ जुड़वाई ले आगे। हम ना देत ही। थोड़े ना आया भैया। कुल चिल्ला है। बस, बस, बस। हाँ, धई दे। बान्हत जा जल्दी जल्दी। दम लगावा रची। अरे, दम लगावत त हई। इतना बड़ा के लैले है हऊ? जत्तत खाइन नाई, ओत्तत, ओत्तत लेड़ुआ ही बनवैया का करी दीदी, जितना हे अम्मा, इही गोलियाई दे, जौने जुड़ाई ने, लई लई बान्हा इही में से। इही कुल इतना बड़ा सही बा? हाँ, खूब दाब दिहू, हाँ, नहीं छितराई जाए। बाप रे, ये आसान चीज कोनो थोड़ी ना हवई। बान्हा, बान्हा। अब लग हमारे बेटवा होते ना, खाड़े भी दौड़ाई जाता है। अबे तो स्कूले गा है। खूब एकदम चाप चाप के बान्हू, जौने दीदी जीजा खाए दाँत ही टूटी जाए। हाँ, दीदी, सही कहता हूँ। तब का न। तब कभौ न कही कि लेड़ुआ बांध दू। दाँते न रह जाए त कैसे लेड़ुआ खाई? नाही हो, इतना नगद बनाई देबै, दीदी कही, "ए भौजी, फिर से बनाई के भेज दे।" कि नाई? अरे बाप रे, अम्मा के देखा। तब का नान नान बनइही, जौने दे ले ले आए रहै। अम्मा हो, खिचड़ी के दिने 52 जने देखत हू आवत जात रहत हन, सबके दे ले के रहत है। जइहे लड़की ना दे ने खाई बरे के। हाँ, तब का। और छोटका छोटका तो है इनके मिले, जे छोट रहे ओका छोटा ही मिले। हाँ दीदी। हाँ। हे थरियवा मम्मा, इहू धई सकत हूँ, ई धरा। हे हरदम धई ले है स्या। त ओकरे चक्कर में का हो, जवन ऐसे बू बनवा। हाँ। माई नहीं तो भाई, इहो कड़ा होई जाए। तब का ना। आ इनकर देखा कैसे उठावत ही ने। खूब मसक द जोर से। नान नान बनवा। अरे दीदी, नान नान त बनौते ही है जना, बड़ा बड़ा बनवत है। सोचत हूँ बड़ा बड़ा बनाई दे और आह देखत तहारा बहाई छितराई गे। के कर? आयो नहीं क्या? कहाँ दीदी? खूब दाब दाब बनावा। अरे, इतना बड़ा के। बापा रे बापा, लोढ़ा ऐसा बनाई धरत हइन। अरे दीदी, एस बांध देत है ना कि जाइए दांत से फूटे न। वो तो है कि मिले हूँ। हमें ना मिले, दीदी दिखाई हैं। बनवा, हमें त ऐसे जिन कहू, जानू कि नाई? कैसे? अरे जवन कहत हइन दीदी, उ दिखइहीं। अरे तोहई ना कहत ही। अच्छा, ननदिया के? हाँ, उन्हें कहत ही, उनकर बूढ़ा कहत ही। हाँ, उनकर बूढ़ा त बड़ी ललचही हैं। हाँ, और दतवा उनकर मजबूत बा खूब। अम्मा, तोहार बन्हाई गे हो? अबे ना आए बहिनी। चला तोहऊ बान्हे ले आगू बोलाए लेहू। हाँ, हम सबे बनवाए लेबई। हाँ, बिहान। सुनत ही अपने बिटिया बोलाए हऊ। बोलाए। हाँ। नगद बा तोहरे नाई के उबत का करबू? तब का? बोलाए ला अपन बांध सान के लइके जाई। सेउआ अगर और नामे खोए अम्मा बताऊ। यही बिना तोहे बोलाए है। तो पुरान हऊ तो जानत होबो कुल। हाँ, जल्दी जल्दी बान्हा, हाउ गरमाए ने, जुड़ाए न पावे जौने। खड़िया ने। तब का? रखा, रखा फटाफट। ए, ए, सड़म्फा। द हम छोड़ाई देई, तू फटाफट कई ले। अरे राम रे, ई त टाइट होई लगा ना। हाँ। पाथर होई गवा। हाँ, त ठंडी बा ना। ला, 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 नोचा। उतना ना कड़ा बना दीदी, जितना एक कहत हईन। हाँ। जनाओ जनता ही हईन। हाँ। ला, ला, छोटका, खींचे। हाँ, कुल छोड़ाई ले। आउ दे। अब हमें लागत ना, ई दई दई तोहे थरिये फोर खाई ना वा। नाही, उ चूल्हा पर धरा ना, भा गरमा के। ले। का अम्मा तो हऊ गजब बाऊ, हम सब सोचे अपन जीभ चटाकी कई लेबै, तब से तू। चला ऊपर धरा ना, कुल भा छोड़ दे। हाँ, तो आप धरावे के पड़े ना। मोरे माई रे, का अम्मा? हे अम्मा, तू बनवाई लिहू। हाँ। अब जा, एक आख लइ ले, तोहू खाई ले। हाँ, हाँ, बहिनी, बनवाई है, एक आख लइ ले। हाँ। नहीं, नहीं पाऊ। तब का ना? पाऊ ना है, लागत ना ले। अब बनवाई ले, जाई लगी ही दई देहू ना। हाँ, सही कहत है। अभी ना छूटे, रोटी ले चली। ई ना छूटे अब? हाँ, ऊपर धई दे। ले चला दुलहिन। हला हे बांध दे, इहन थोड़ थोड़ लइके। दे दे दीदी, हला अम्मा। दीदी, सॉरी। सोचे रहे झटक देबै तू, हौ। हे दीदी, हला ला खाई ले। बांध कड़ा से। रहो। अम्मा उने। ला खाई ले तू। आहा। ललचत रहू न तू? नाही। हाँ, ललचत अहिन, देखा दुलहिन तबई गिर गए। थोड़का तोहार लाई लेहने ही के नाते। का दी? चला एका लई चला माई, और कुल चला घरे में धई दे। सब देखे ही रखा जा तू सदी। ए दुलहिन, सब देख लई ही, मांगे ही आवे लगी ही अब। हाँ। तो हम ही अकेले लई चलबै, तू हूँ लई चला। हाँ, लई चला, कुल भीतर आवा। अरे, धई के आवत ही। हाँ। हैप्पी मकर संक्रांति आप लोगों को गाइस एडवांस में। और मैंने तो लड़ुआ बना लिया अपनी ननद लोग के लिए, और आप लोग भी बनाइए और खाइए। जिसकी ननद नहीं है तो क्या हुआ, खुद ही बना के खाइए। भैया, हमरा तरफ से हैप्पी मकर संक्रांति। और लड़ुआ कैसन लागत था, कमेंट करके जरूर बतावत जा। और घरे बने बने बहनी बिटिया फुआ के पहुँचावत जा। और सब्सक्राइब कर ले जाए चैनल, वीडियो को लाइक कर दे जाए, काहे कि काल ढूंढा ढूंढी बनाउब, तुहो वीडियो आए गाइस। चला मिलब नए वीडियो में, टाटा बाय बाय।